ए काकी, अब सुनो, अरे लड़िका तोहार अब बिगड़ रहा है। अच्छा। अरे लड़िका तोहार अब बिगड़ रहा है, बिना गेर वाली गाड़ी पर चढ़ रहा है। अच्छा। वका मना करो तब भी अकड़ रहा है, अरे नीक बात पे भी वो लड़ रहा है। अरे लड़िका तोहार अब बिगड़ रहा है, बिना गेर वाली गाड़ी पर चढ़ रहा है। अरे सही मा झिनकू? अरे हाँ काकी, तोहार कसम खाए कहित हन, झूठ बोली तो अब्बे तुरंतई खतम होई जाओ। अरे चुप रहो रे दहिजरे पूत। अब काकी काव हमरे ऊपरा गुस्सात हिउ? जौन अपने आँखी सुनेन, जौन अपने काने से देखेन, हम उहे बात बताइत हन। और झिनकुआ, ते जो कहूँ झूठ बोलत होस तो? देखो काकी, अब झूठ तो हम बोलित नाहीं, हमार आदत जनते हो, झूठ हम बोलित नाहीं, सही किनारे जाइत नाहीं। अभी ई तो हम खाली तुहें ट्रेलर बताए, और पिक्चर कहूँ बताई देबे ना तो सपना में खोई जाबो तू। अच्छा, तो ट्रेलर में तोरे कौनो दम ना है, पिक्चर बताओ तू फटाक से। अच्छा तब तू सुनो, एक सांस मा उ एक बीड़ी ऐसे तुरंते उड़ाई देत है, और धुआं, धुआं पूछो ना उ कहाँ कहाँ से निकारत है, ऐसे अखिए से निकारत है, मुँह से निकारत है। आवे दियो आज उन्हें घरे, आज उनके कनो दई की धुआं निकरी, आवे दियो घरे उन्हें। तो कुछु नाहीं हुए, कहिस बौराहे काका से कि काका देखो हमरे अखिया में की धुआं निकरत है, तो वह ध्यान से अखिया ताके लागे, बस उनके चुतरवा बीड़िए छुआए दिस, वह जरी गए बेचारू। उ तो कहत रहा कि मम्मी हमरे यस लड़के पूरे गांव मा नाई हैं। तो सहिए तो कहत है, ओकरे जैसन अइबहा लड़के और बिगड़ाए लड़के पूरे गांव मा नाई हैं। और तोहार बात कहूँ झूठ ठहर गए तो? हमार बात अगर कहूँ झूठ ठहर गए तो हमार जूता तोहार सर, अरे तोहार जूता हमार सर। ठीक है। हे लेकिन काकी हम्मे ना बतायो कि झिनकुआ कुल बताइस ही। फुर्सत के हजारों रातों से एक रात सुहानी मांगी थी। काकी हम जाइत है, कलुआ आइ गए। हम्मे ना बतायो कि झिनकू आए रहे, उन्हीं कुल बताइन ही। हम्मे जाए दो काकी, नहीं बहुत मारी कलुआ हम्मे। आई गयो भैया कल्लू। हाँ मम्मी। भैया, ई तोर अखिया काहे लाल है? वो मम्मी, खेतवा में से आवत रहेन, वहीं भुनगा पड़ गए रहा। तो यमहा अच्छा कौन भैया, बड़ी बात है कल्लू मम्मी? तो एक ठो काम करते, आज एक ठो हमें बीड़ी पिए के मन करत रहा। लियो, लियो मम्मी, लियो। एकर मतलब तू बीड़ी पियत हो? नाही मम्मी, हम बीड़ी नाई पीत है। नाही बाबू, हम जानी गेन तू बीड़ी पियत हो। नाही मम्मी, हम बीड़ी नाई पीत है। मने बंडल धरे हो बीड़ी के, कहत हो हम नाई पीत है। अरे तो मम्मी, धरे हन तो एकर मतलब ई थोड़ी ना है कि हम बीड़ी पीत है। नाही, धरे हो देखे खत्ती। अरे तो अब कहाँ बहाई दी, पापा का हेरित हन, वह मिलते नाई हैं। वन्हे का करे हेरत है? अरे तो वनही तो मंगाए हैं, वन्हे हम हेरब ना, खोजब ना, देब ना तो का करब यका हम? बहुत बढ़िया झूठ बोलत हो तू। अब झूठ काव बोलित हन मम्मी, वन्हे हेरित हन, मिल जाते उन्हे दे दीत, हम छुट्टी पाई जाइत। अच्छा, अगर वह मंगाए रहे तो बंडल काहे खुला है? अब ई कौन बात हुआ मम्मी, अपने कहत हो कि कौनो सामान लियो तो चेक कर लिया करो। तो बिड़िया पी के तो चेक किहे है? नाही मम्मी, खोल के खाली चेक किए हन कि मने बिड़िए हुए कि कुछ और। हम कही कौन पता, ऐसे वही दिन माचिस लावे के भेजन तो तू कुल तिलिया जलाए तब लइके आए रहो। अरे तो अपने तो कह रहे हो कि कौनो सामान लियो तो ओका चेक कर लिया करो, तो यही नाते कुल तिलिया बार बार चेक कर लिए रहन तब लइके आए रहन। अरे तू तो हमें एकदम भूज डारे हो। अरे का भय हो कल्लू के अम्मा? कुछु नहीं, जैसे बाप तैसे पूत। अरे भाई, तो लड़िका हमार हुए तो कुछ अंश तो हमार रहबे करी। भय का, यका तो बताओ। कुछु नहीं, ई कलुआ दिन भर यहर वहर घूमत है, पढ़हू नहीं जात है, पढ़हू लिखे नहीं जात है, ई एकदम से बिगड़ गवा है। अरे तो मम्मी, पढ़े लिखे से का हुअत है? हाँ, तो ई बिल्कुल सही कहत है। मने का ई सही कहत है, बताओ ई। मने हम चाहितन कि ई चार अच्छा पढ़ लिए, ताकि एकर नीक से एक ठो सुन्नर चिक्कन मेहरारू मिल जाए। तो मम्मी, पापा तो पढ़ा लिखा है, तो यन्हे काहे नाई मिली? अरे यार, तो हम्मे काहे बझावत है बाबू? अरे तू ही लड़कन का बिगाड़ दिहे हो। अब देखो, लड़िका बिगड़ जाए या कुछु कौनो काम बिगड़ जाए तो हमहीं बिगाड़ दिहे हन, मने हम काव बिगाड़ दिहे हन? तू ही कब्बो कहे होई कि हम नीक नाय हन, तब्बे तो लड़िका जानत है। अरे तो तुहें ई कौन चीज कहे के जरूरी है कि पढ़ लिख लियो तो नीक मेहरारू मिली? अब लड़िका हुसियार है तो उहो जजमेंट लगावत है। अब यतना हुसियार तो हइये है कि उहो सही गलत के फर्क जानत है। अब दूसरे पर आरोप लगावे से पहिले अपने गिरेवान मा झाँकि के देखो, अपने मा अच्छाई लाओ। कलुआ दहिजरे के पूत के गलती कम, यमहा हमार गलती निकरिया आवत है। रुक जाओ, तोहरे दूनो जन का बाप पूत का हम बताई थन। कल्लू खसक लियो, नहीं बहुत मारा जावा जाई, भाग लियो जल्दी हियाँ से।